जय राम जी भैया। अरे प्रधान जी, जय राम, जय राम। और प्रधान जी, कैसे चलेन? भैया, और सब ठीक बा। हम कहे, अबकी फिर मैदान में हम बाटी। अच्छा, अबकी आप फिर बाटेन? हाँ भैया। अरे प्रधान जी, कौनो टेंशन जिन ले। अच्छा। कुल आप कहे इतना बढ़िया प्रधान आप। हाँ। अरे, कौनो टेंशन जिन ले प्रधान जी। माहौल खूब बना बा? एकदम कुल बना बा। हाँ। आपन पुरवो पूरा तो ठीक कइ दिहे ही। अच्छा, अच्छा। पूरा पुरवा हमार तोहरा ही है। क्या बात है सर। अच्छा, दे भैया इनका। अरे प्रधान जी, हम एका नाहीं पी, हम शीशी नाहीं पी प्रधान जी। अरे? हम खाली सुरती सुपारी खाए देखे लेहे ही। अरे, कवन सेवा करी बतउबा तब? अरे प्रधान, जौन दरुइये हमें देबा, उहे पैसे दे देता राजू, 200-400 कम से कम सागे सब्जी के हो गया था, हमारे सुपारी सुरती के हो गया राजू। दे भाई, इनका 500 रुपये दे। क्या बात है सर। मतलब एकदम एकदम पूरा कुल तोहरे ही है। हाँ। हाँ। अच्छा, अच्छा। अब 500 कैसे देता है राजू? अरे, 500 साग सब्जी बदे ले, और केथा बदे देत है भैया? अरे राजू, पूरा पुरवा हमार तोहरा ही है, कुल बनाए ही राजू। हाँ। हाँ, कुछ पैसा और दे दे प्रधान। मतलब पुरवा कुल हमारी ओर से बा पूरा? हाँ। ए भैया, इनका 20,000 और दे दे। क्या बात है सर, क्या? हाँ, कम से कम कुल थोड़ थोड़ दे दे, सागे सब्जी सबके जौने तोहार बना रहा है। हाँ। और अच्छा, टेंशन जिन ले प्रधान जी। ठीक है। चला हम एक चला, इतना रख ले। हाँ, एक फिर जरूरत पड़े बताया। हाँ, हाँ, प्रधान जी। लेकिन थामे रहा। और एकदम गर्दा कइ दे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। एकदम। और प्रधान जी, आपके यहाँ आवे जरूरत ना पड़े। हाँ। प्रधान जी, एकदम निश्चिंत रहा। हाँ। ई कुल पुरवा जान तोहरे है। देखा, ध्यान दे रहा, गड़बड़ाई न पावे। क्यों गड़बड़ाई दे प्रधान जी? खाली तू पैसे दे रहा बस। जान ले, तोहरे भरोसा बा भैया। हाँ। हाँ, एकदम। और दो तीन मिले शीशी पिए थे न। चला ठीक है, सांझ लेत आई, 10 शीशी दे दे। हाँ, 10 शीशी दे दिए। जे दारू पीहे उनका दारू देब, जे पान सुपारी चाय पान करिहे ओका कराएब। अब तू खाली दूसरा दूसरा पुरवा देखा, हमरे पुरवा टेंशन रखा जिन लिहे प्रधान जी। देखा, तोहरे भरोसा बा, जाना? हाँ। हाँ, एकदम, ये चल भैया। हटा राजू, हम तो जानी यार कुछ कानून बतवाइया है। अरे राजू, हम मेहरारू थोड़ो है, काने भुसुर भुसुर बतला प्रधान। जा। हम मनसेधू है, ललकार बतला। हम तो तोहका बतावत रहे खाली। क्या बात है सर। क्या राजू, हम सुपारी देखत आ, खाई थे, थुकी थे। चलो ठीक, हम जाते हैं, हमार ध्यान दिया, जाना? हम थुके लगे, तू कान लगा।